मैडम जी, हमरे लड़कवा के दाखिला करवावे के बा तोहरे स्कूली में। ए नदीगाड़ू, काव कहत है? दाखिला ना, एडमिशन बोला। मैम, मेरे बेटे का नाम है सक्षम, इनका एडमिशन करवाना है। हाँ, हाँ। ओके, हो जाएगा एडमिशन, बट कौन सी क्लास में करवाना है मैम? गदहिया गोल में मैडम, गदहिया गोल में। ए हो। का हो? सुनत है? का हो? फटाफट से काम कइ ले, चले क हो। कहाँ? सक्षम बेटवा के नाव लिखावे। कहाँ लिखाऊ? माइक्रोटेक इंटरनेशनल स्कूल में। अच्छा। हाँ, सुनित है ना, मिसिर जी के बेटवा वहीं से पढ़े हैं। हाँ, हाँ। अरे, इतना पटर पटर अंग्रेजी बोलत है, हमरे तो समझ ही ना आवत। हाँ। हाँ, एक दिन आए रहे ना, हाँ, हाँ। तो हम पूछत रहे नाव उनकर, ऐसन अंग्रेजी बोले से का बताई। अरे, लेकिन चला, हम लिखाए तो देत है, लेकिन हम ना जाबे। काहे? अरे, उहाँ सुनी तो माई बाप का भी इंग्लिश में इंटरव्यू लेत हैं। तो का भा, तोहूँ ते पढ़े है? चल, चल, ठीक बा, हमके सम आइंग। आई ना? आइंग, आइंग। हाँ। चल, चल, बहुत नामी गामी स्कूल बा, बेइज्जती जिन कराया। चल, ठीक बा, चल। हाँ, हाली हाली काम करा, चला। हाँ, दे ले, चल। बोल का? हाँ। सक्षम बेटा, आज तोहार बहुत बढ़िया स्कूल में एडमिशन होइ जाता, ठीक बा? तोहे पढ़ लिख के ना बहुत बड़ा आदमी बने बा, अपने मम्मी पापा के नाम रोशन करे बा, ठीक बा? हमार प्यारा बच्चा, आज तोहार बहुत बढ़िया स्कूल में एडमिशन करावत ही, नया नया दोस्त बनाया, लड़ाई झगड़ा जिन किया अपने दोस्तन से, ठीक हो? और मैडम और सर जी जैसे जैसे पूछिए वैसे वैसे बताया, ठीक हो? ठीक, तो तैयार कर दी। अरे अइबा हो कि 10 घंटा तैयारे होते रहिबा? अरे आवत है महारानी, बेटवा के एडमिशन करवावत है कि जीव कबाहत। कहाँ जात हवा बेटवा? जात है तोहरे पंते के एडमिशन करवावे इंग्लिश मीडियम से। लियाए हऊ न तो ढूंढ के ना, जान खात काले से। अरे तो चलबा कि दुल्हन मतिन सजबे करबा? चल, बहस मत कर। हाँ, चला। पल पल में नखरा देखावे गोरिया, हमरा के चुतिया बनावे गोरिया। अरे नदीगाड़ू, जल्दी चला ना, सीटिया फुल होइ जाए। अरे चलत है महारानी, हवाई जहाज बन जाई का? हाँ, चल, चला सक्षम बेटा, बैठा। बैठ। बैठा। अरे अपने बेटउआ के बैठावा। तू और तोहार बेटवा हमें रहे न देनी घरे। अब हमार बेटवा बहुत बड़ा आदमी बनी पढ़ लिख के, ना बेटवा? ए भैया दुकानदार। का हो? कतौ यहाँ माइक्रो ट्रिक स्कूल बा? माइक्रो ट्रिक ना होय भैया, माइक्रोटेक है। अरे हाँ, हाँ, उहै, कहाँ बा? उ तो बहुत बड़ा स्कूल बा, तोहार में कवन काम बा? अरे भैया, है अपने लड़कवा के एडमिशन करावे जाना, ओकर मम्मी जियरा खात सबेरे से। ऐसे सीधे भैया चला जा, वही बहुत बड़ा गेट बाटे, वही गेटिया पे लिखा बाटे ओकर नाम। ठीक बा भैया, ठीक बा, धन्यवाद। ए भैया, माइक्रो ट्रिक स्कूल इहे हौ? ए नदीगाड़ू दहिजरू क नाती, गवारे क गवारे रहि जाबा, माइक्रोटेक होत है। ओहो, अच्छा, अच्छा। का काम बा? अरे भैया, ये अपने लड़कवा के एडमिशन करावे के बा। ठीक है भैया, जा। ए भैया, हे, ये असली हौ? हाँ भैया, असली है। अरे भाई, तनी हर कैले जाए दे अंदर मा। ये सक्षम के मम्मी। अरे, ई तो बड़ा बड़ा स्कूल में रही है। अरे सक्षम के मम्मी, कितना बढ़िया स्कूल बा। हाँ हो, कितना नीक लागता। लेकिन हाउ जौन बंदुकिया ले रहा, असली हाउ? ए नदीगाड़ू, तू जहाँ रहबे ना, अपने आदत से बाज ना आइबा। चल, कहाँ एडमिशनवा होए? अरे, ऑफिस बा। हाँ, बड़ा नीक ऑफिस बा। अंदर आई मैम? आइए सर, आइए, अंदर आइए। आओ, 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 आओ। ये नतिगाड़ू अंदर आई ना होता, मैं आई कमी होत है। बैठिए सर। जैसे तू गंवार हो, वैसे हू बनूंगा। जी सर, बताइए क्या काम है? मैडम जी, हमरे लड़कवा के दाखिला करवावे के बा तोहरे स्कूली में। ए नतिगाड़ू, का कहत है? दाखिला ना, एडमिशन बोला। मैम, मेरे बेटे का नाम है सक्षम, इनका एडमिशन करवाना है। हाँ, हाँ। ओके, हो जाएगा एडमिशन, बट कौन सी क्लास में करवाना है मैम? गदहिया गोल में मैडम, गदहिया गोल में। ए नतिगाड़ू, गदहिया गोल ना, जूनियर केजी होत है। अच्छा, हाँ, केजी, ये एलपीजी और केजी। ये नतिगाड़ू काहे बदनामी करावत है? मैम, इनका जूनियर केजी में करवाना ओके। है। हाँ, हाँ, जैसे मम्मी इनकर बोलत है, वही में कह दे, लिख दे। हाँ, हाँ। तू शांत रह, तोहे कुछ आवत ना, बोला जिन। यस सर, हो तो जाएगा एडमिशन, बट उसके पहले आप हमारे यहाँ की जो फैसिलिटीज़ वगैरह है उसको समझ लीजिए। यहाँ पे वेल एजुकेटेड टीचर्स हैं, स्मार्ट क्लासेस भी चलती हैं, इंग्लिश मीडियम से हमारा सब कुछ चलता है। यहाँ पे बच्चे को प्रॉपर इंग्लिश में सारी चीज़ें सिखाई जाती हैं। खाना वाना मिले दोपहरे? ए नतिगाड़ू, तोहर घर ना बा, शांत रह। अच्छा। कंप्यूटर लैब भी है, बच्चों को डेली कंप्यूटर सिखाया जाता है। और साइंस लैब भी है हमारे यहाँ, साइंस से रिलेटेड जो भी चीज़ें होती हैं वो भी बच्चों को सिखाया जाता है। और जो भी क्लासेस हमारे यहाँ चलती हैं वो एकदम डिजिटल क्लासेस हैं। हम आपको दिखा भी देंगे क्लासेस वगैरह हमारा, आप प्रॉपर देख लीजिएगा। और यहाँ का इन्वायरमेंट सर, मोस्ट इम्पॉर्टेंट बच्चों का इन्वायरमेंट होता है, क्योंकि जहाँ का भी इन्वायरमेंट जैसा रहेगा बच्चे उसी हिसाब से ढल जाते हैं। मैडम जी, पढ़ाई के अलावा औरो कौनो साख सुविधा बा स्कूली में कि नाहीं? हाँ हाँ सर, क्यों नहीं, बच्चों को डांस भी सिखाया जाता है, म्यूज़िक क्लासेस भी चलती हैं और अलग एक्टिविटीज़ भी होती रहती हैं। खेल के माध्यम से बच्चों को हर चीज़ सिखाई जाती है। अच्छा अच्छा, खेलौ कूदौ बा। अउ मैडम जी, हमार लड़कवा पैदल स्कूली आए? नहीं नहीं सर, आप क्यों पैदल आएंगे, हमारे यहाँ बस की भी सुविधा है, आप बच्चे को बस से भेजिए। अच्छा, बस का सुविधा। चला स्कूलवा देखावा अपन। ओके सर, आप चलिए, हम भेज रहे हैं। हाँ, आवा। अरे आउबू मैडम जी, जल्दी आवा, देखावा, हम जाब, हमार गोरू नादे लगावे खाएन। ए नतिगाड़ू, का बोलत है? मैम, आप आइए। ऐसे बोला जाता है। हाँ, ठीक बा, तू अउ तोहार मैम। आइए सर, आइए, चलिए हम दिखाते हैं आपको क्लासेस वगैरह। चला। आइए, आइए सर। ये देखिए हमारा एक और डिजिटल क्लासेस। Hello students. हाँ मैडम जी, बहुत बढ़ा बा। Today we are discussed और बहुत अच्छा लड़का पढ़त हन। और देखा यार, वहाँ टीवी में पढ़ौतो हैं। About seed germination. Look at here. आइए चलिए, हम आपको और भी क्लास दिखाते हैं। ठीक है, ठीक मैडम, चला चला चला, चल बेटा सा। आइए सर, देखिए, ये प्रोजेक्टर के माध्यम से बच्चों को सिखाया जाता है सब कुछ। नहीं मैडम जी, टीवी उवी जिन लड़कन के दिखावा करा, बिगड़ जाई। अरे सर, ये टीवी नहीं है, ये प्रोजेक्टर है, प्रोजेक्टर, डिजिटल क्लासेस चलती हैं। अच्छा। है लड़किया, कहाँ घर पर है तोहन का? लड़की ना है। चुप रहो। हेलो बच्चों। अच्छा, बच्चों, बच्चों। हाँ, हेलो कर दो सक्षम। हाँ। हाँ, तो बेटवा आए के इन्हन के साथे गोली जिन खेला, नहीं बड़ी मार मारब, खाली पढ़ा लिखा है। का चाहत हम यहाँ से चली जाई? अच्छा, ठीक बा मैडम जी, हमें बहुत अच्छा लगा। हमार बेटवा अब यहीं पढ़े तोहरा स्कूल में, और हम जहाँ जहाँ जाबे वहाँ सबके कह देबे कि आए के तू यहाँ स्कूल में एडमिशन करवाओ अपने लड़कन का, बड़ा अच्छा स्कूल। जी जी। कुल तो कुल छोड़ा, हम अपने नैहरों में जाके बोल देबे कि यहीं एडमिशन करई है। हाँ, तो अपने फुओ की यहाँ बोल दू, अपने मौसो की यहाँ बोल दू। टेंशन जिन ला, सबके बोला। तू ही फीस दू। चला चला मैडम जी, बहुत अच्छा लगा, धन्यवाद। हेलो, नमस्कार भाई लोग। तो भैया, हम माइक्रोटेक इंटरनेशनल स्कूल के सारा वीडियो आप सब देख ले है, घुमा घुमा के भैया हर एक चीज़ आप सबके दिखाए है, पूरी फैसिलिटी। तो भैया, आप सबके कैसा लगा, जरूर बतावत जा। और काजल कुछ कहे चाहत हैं? हम आपसे बस यही कहा चाहते हैं कि अपने बच्चन के उज्जवल भविष्य बिना माइक्रोटेक इंटरनेशनल स्कूल में एडमिशन जरूर करवाएं। धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद।